का हुआ बूढ़ा, का चिल्लाती हयू? अरे हे बुढ़ऊ हे, हमार तकियवा मोटकी लइके भाग गए, अब हमार जियरा निकर जाए। अरे हमार बप्पा हो, अरे राम हो, हमार जियरा अब निकर जाए। अरे हे बुढ़ऊ हे, खड़ा होके लखत का हो? हाली से पकड़वा का मोटकी का। हाली से दौड़िया भौजी, ले आओ तकिया हाली दौड़ी का। यह देखो, मिल गई तकिया, आ गया हाथ में खजाना। भाग लो लेके हाली से इसको। भागो भैया, हाली से लइके का भागो। अरे मोरी माई रे माई, लइ गए दहिजरा क पूत, भगवती का लूटा, लइ गए तकियावा। अरे दादा, लूट लइ गए खजनवा, एका उछिन्नी पकड़ लिया है। अरे मलकिन, दौड़ के रपट ले तकिया, छोड़ ले वसे तकिया, छोड़ ले। अरे दई दे रे तकिया, दई दे बुढ़िया का तकिया, नहीं तो अब ओके जियरा निकर जाए तकिया के बिना। अरे मोर माई रे माई, कुल मिला हमार तकियवा लइके भागा जात है। अरे ये हमार बप्पा, अब हमार जियरा निकर जाए। अरे हमार जियरा दलबलात बाटे अपने तकियवा के बिना। अरे ये हमार तकिया। अरे दादा, लइके तकियवा निकर गए दहिजरा क पूत। हम तुसे काव कहत रहे मलकिन कि हाली से चलाओ, नहीं तो भौजी बाजी मार लेहैं। देखियो, भौजी बाजी मार लिहिन। अरे ऐसे कैसे बड़की जिज्जी बाजी मार लेहैं? अब देखा कि हाँ, अब हम छोड़ ली था उनसे। अरे दौड़ ले मलकिनिया, दौड़ ले। अरे बुढ़ऊ, दौड़ के छोड़ते नहीं, अब हमसे बाजे लड़े खुआत तो तोहरे दूना जांगर होइ जात। अरे ये हमार बुढ़ऊ, हाली से तकियवा छोड़ लियो, छोड़ ले तकियवा बुढ़ऊ। अरे हमार तकियवा मोटकी भतार काटी लइके भागी गए। अरे अरे बाबा हो, हमार जियरा निकरत बाय। हे मोटकी, दई दे रे तकियवा बुढ़िया का, नहीं तो बुढ़िया तहार तकियवा के बिना नुपुर जाए। अब तो बूढ़ा हमसे तकिया पाए नहीं सकती, कैसे खजाना अब हमरे हाथे में आइ गए। भाग लो भैया, लइके भाग लियो। अरे मैया रे, अरे राम रे, लइ गए मोटकी हमार तकियवा। अरे बुढ़ऊ, पकड़ो हाली से। यह लिया, वह गए तकिया। अरे बूढ़ा, खजनवा लूट लिया हो। अरे वाह, बूढ़ा का मिल गए खजाना। अरे राम रे, मोटकी लइ गए हमार तकियवा। अरे मोटकी, दई दे रे। अरे मैया रे, लइ गए हमार तकियवा मोटकी। अरे दई दे रे मोटकी, दई दे बुढ़िया तकियवा, दई दे रे। हे कल्लू बप्पा, हे छोड़ ले हो तकियवा, बगलिया हो, छोड़ ले हो। अरे बूढ़ा, अब ना पाइबो तकिया, खजाना आइ गए हमरे हाथे में यहाँ, अब तो मोटका बन गए करोड़पति। अरे हे बुढ़ऊ, हे झपट के पकड़ लियो तकियवा, छोड़ लियो हाली से। अरे राम, अब तो हमार तकियवा लइ गए मोटकी। अरे हे मोटकी, दई दे रे तकियवा हमार, दई दे रे। आह, अरे राम हो, ई बुढ़िया हम्मा मार डारे एक ठो तकिया के जाती। अरे रमवा हो, आह। अरे ये हमार तकिया, अरे हमार तकिया, अरे माई हो। अरे बुढ़िया, वही गंधौली तकिया ताई त एतना काहे परेशान है? लई जाए दे ओकर तकियवा, हम तोहे ताई बढ़िया नीक नीक तकिया लाए देब रे। अरे हे बुढ़ऊ, तुहन का पता, उ तकियवा मामूली तकिया कौनो ना हुए, वो महा पैसा बाय। पैसा? हाँ, हाँ, वहाँ पैसा बाय। अरे बूढ़ा, तो पहिले काहे नाहीं बतायु रहा? हम तो जानत रहन कि बुढ़िया हमार नासा में गंधौली तकिया ताई दौड़ाए बाय। अरे हमें का पता कि वहाँ पैसा धरे हयू। अरे रमवा हो, कुल हमार तकियवा लइके भाग गइन। अरे हे पतोहिया, दई दे रे तकियवा, दई दे। अरे हे बुढ़ऊ, यहीं खड़ा होइके तकियवा दई दे, तकियवा दई दे कहबो, तो ले कुल लइके फरार होइ जइहैं। तनिका दौड़ के पकड़ो, छोड़ो तकियवा। हाँ, देखो, देखो, मोटकी लइके जात बाय। अरे राम हो, कुल हमार रुपयवा लइके भाग गए। अरे हे भौजी, हे लइके भाग चलो, और सब जने पीछे है, मिल गवा खजाना अपना सबका। अरे भाग के जाबो कहाँ? यह देखो पिछवा हमहू हयन। अरे तै कौन हुआ रे दहिजरा पूत? आए हमरा सबके बीच में यहाँ आइके फाट परे हो। अरे भौजी, हमहू ये खजनवा के आधे के हिस्सेदार हयन। आज तो हमहू माला माल होइ जाब, खजाना मिल गवा। अरे पतोहिया, दई दे रे तकियवा, दई दे, नहीं तो बुढ़िया मर जाए। वो देखो मोटकी तकियवा लइके भागी जात बाय। अरे मोटकी, दई दे रे तकियवा। वह देखो मोटकी हमार जियरा निखारे लिया जात बाय। हम तकियवा के बिना मर जाब। दई दे रे मोटकी, दई दे तकियवा। अरे गोहार लागा हो, अरे गौवा वाले दौड़ा हो, वह हमार तकियवा लइके मोटकी भागी जात बाय। भाग ले भौजी, लइके भाग लियो, ये सब पावे ना। ओ दहिजरा पूत नहीं के, तू कहाँ आइगा हमरे देवरान जेठान बूढ़ा के बीच में यहाँ? भाग ऐसे निकर। भगवती के लूटू है के खजाना, हम सब आपस में बटबै कि तू का देबै? निकर लियो चुपाई मार के, नहीं तो बस चार लात लगाए तू का। अरे मलकिनिया, बतकही करम समय ना निखारो, कूद के पकड़ो बड़की भौजी का यहाँ। रही जाओ बड़की जिज्जी, तू बहुत फुदुक फुदुक के भागे हो ना, अब्बे तुहे हम दबोचित है। ए, यह दहिजरक पुतवा हमरे बिचवा में यहाँ आई जात बाय। तो अब तक कब्बे ना तकियवा हम हाथे में अपने ले ले आइत। भगवती के लूटू नहीं के, हटाओ आगे से। भाग ले भौजी, भाग ले, हाली से भाग लियो, जोर लगा के हैया, जोर लगा के हैया। अरे हमार मैया हो, अरे रमवा हो, हमार तकियवा। भागी जात बाय, दियत नाई बाय। अरे रमवा हो, अरे ये हमार बुढ़ऊ हो। काउ कही, तकिवा तो लाग गए हमरे हाथे मइहाँ, लेकिन ये सबे पाछा नाई छोड़ते हमार। कहूँ जाइत आड़े, तब इन्हें सबका भुलवाइत। अरे जब तक ये सबे हमार पाछा छोड़िहैं ना, तब तक हमें खजाना मिले ना। अरे बहिनी, तकिया तो हमरे हाथे में लाग गवा, कितना हाली से हम खजाना पाए जाई। आज हमार मेहनत सफल होई गवा। पहले इन्हें सबका खूब दौड़ाए दौड़ाए के थकाए दी, ओकरे बाद मइहाँ फिर जाई कहूँ आड़े बैठ के तकिया में से खजाना निखारी। ए, पकड़ाओ, पकड़ाओ, पकड़ाओ। ए जिज्जी, रुक जाओ, रुक जाओ, जिज्जी, रुक जाओ। रे पतोहिया, दई दे रे तकिवा, दई दे। रे पतोहिया, दई दे रे तकिवा। अरे दादा, महूँ बहुत कीमती सामान धरा बाय, दई दे रे। अब तो मोटका के हाथे से तकिया ब्रह्मो नहीं छोड़ सकते, तो ये बुढ़ऊ कवन चीज हुए? हाँ, श्रीमती मोटका देवी, फुर्र होई जाओ, फुर्र। अरे मोरी माई रे माई, बड़की जिज्जी तो फुर्र होई गई। ए, दियख रे मलकिनिया, कहाँ गई भौजी? हाली से दियख। अरे मोरी मैया रे मैया, लई गए खजाना मोटकी, लई गए। अरे रमवा हो, अरे हमार माई, हमार तकिवा लइके चली गई मोटकी। अरे बुढ़ऊ, अरे हमार बप्पा हो, लइके चली गई मोटकी हमार तकिवा, हमार जीव परान खतम होई गवा। चल रे मलकिनिया, हाली से चल, वही खड़े वही कहूँ लुकान हुए मोटकी। ए छिन्नी गाड़ू, चलते नहीं हाली से, नहीं तो बड़की जिज्जी कुल खजनवा ले लेहैं। उन्हें अकेला ऐसे हम ना ले दे कुल खजाना। ए मामा, हमरो हिस्सा बा तो बाय। रे दादा, इन्हन तो अपन हिस्सा बखरा लगावे लागिन। अरे काली माई, हे डिभार बाबा, हे भगवती माई, हमार तकिया हम्मे मिल जाए। रे ई दहिजरा पुतवा टुपुरे टुपुरे चलत बाई, ना गिलाओ हाली से लपक के तकिवा छुअर ले आई। अरे रमवा हो, अरे हमार बप्पा हो। अरे मोटका भौजी कहाँ लुकाई गई, देखाए नहीं पड़ती, भले हराई गई, सब जने हियरा है बुन है। अरे हमें तो वहाँ 20% मिलबे करे, हाँ, चाहे जहाँ लइके जाए। ए बुढ़ऊ हाली दौड़ चलो, छोरो तकिवा मोटकी से। अरे माई हो माई, यह जाने रहो बहिनी के तकिया के पीछे ना, मूड़े पसीना गोड़े तरे आई गवा, तना मेहनत करे के पड़ा। बहुत मेहनत करवाई सी तकिया बहिनी, लेकिन आखिरकार ई तकिया मार लिहन हम। अरे बूढ़ा का खजाना लाग गए हमरे हाथे मइहाँ आज। ए बहिनी, यही मेर भुलवाएन सबका, यही मेर भुलवाएन, यही मेर दौड़ाएन गोल गोल, यही मेर गोल गोल दौड़ाएन कि सब जना पस्त होई गए। जस नाचिन लट्टो यस गोल गोल कि काव कही तुसे। अरे बहिनी, अतना मेहनत किहन तब हमरे जाए के हाथे में खजाना लाग है। अरे बहिनी, हम बन गए तकिया पति। अरे नहीं, नहीं, नहीं बहिनी, करोड़पति। हाँ? रुको, रुको बहिनी, लाओ तकिया ही फारी और तुहू सबे देखो कि हम करोड़पति कैसे बनित बाटे, कवन खजाना हमरे हाथे में लाग। चक्कू होत बहिनी तो ठीक रहत, लेकिन कौनो बात नहीं है, लाओ हम अपने ही दतवई से फाड़ डारी। ए, खुल गए बहिनी, तकिया खुल गए। ये बहिनी तुरंते नोटिया देखा, तुरंते। अरे मोरी मैया रे मैया, कुल तकिया त टुआ डारन और वहाँ जाए के 160 रुपया निखरा बहिनी। कहो बहिनी, 160 रुपया ताई बुढ़िया इतना दिन से तकिया जोगावत रही। हाँ? ए जाओ बूढ़ा, तहार सत्यानाश होई जाए। मारू तू दौड़ाई दौड़ाई के हमें पस्त कई दिहू। हाँ, हम तो यही सोचत रहन कि हमार कौनो बड़ा खजाना धरे होइहैं हीरा मोती, तो जाई के हमार 160 रुपया निखरा। हे, हे, वहाँ देखो, वहाँ बड़की जिज्जी बैठी है, हाली से चलाओ। अरे मोरी मैया रे मैया, ई तो कुल रुपयवा निखार लिहिन बड़की जिज्जी। हाँ? तो बड़की भौजी सरासर बेईमानी हुए, सरासर। जब हम दोनों जने पट्टीदार हुई, तब काहे तू कुल रुपया निखार लियो? आधा आधा तो बांटे के चाही। आओ नहीं तो का बड़की जिज्जी, का तुहिन अकेले मेहनत की हुआ? ये तकिया पीछे हमहू सब बहुत मेहनत किहन है। ये देख ले बहिनी, यहाँ 160 रुपया निखरा है, एमा मन का आधा किलो, मन का तिहावा। हाँ भौजी, खजाना पाई गई तो झूठ बोलत है यो। हमहू का 20% एम चाही। ए हमार भैया, कौनो झूठ नहीं बोली, तुम्हारा कौनो खजाना फजाना नहीं रहा। यह 160 रुपया रहा, वही में से तू ले लो 20%। ए बड़की जिज्जी है, हमसे ढेर चालाकी ना देखा, बता दी था, हम तुम्हें बहुत नीक का जानी था। कुल पैसा लुकवा लियो, ओकरे बाद में कहती है 160 रुपया खाली हमारा रहा। और नहीं तो का भौजी, झूठ ना बोलो, कुल पैसा निखार दियो, नहीं तो यह जाने रहो तू कुल पचाई ना पाइबो। अरे यार, पूते नहीं काए, जब कही तो यह 160 रुपया निखरा है, तब का जानी कहाँ से हम निकालते हैं? आओ, धोती वोती खोल दे, हेर ले सब जने। हाँ? तो ई बुढ़ंचिया वैसे दौड़ाए दौड़ाए के कुल खून घटाए दिहिस, हाँ, 160 रुपया के ताई। देखत हू अम्मा, देखत हू बड़की जिज्जी क्या झूठ बोलत हैं। अतना दिन से खजाना जोगाए धरे रही हूँ, कुल बड़की जिज्जी लाई रही, न कहती है 160 रुपया रहा है वहाँ। हाँ, हाँ, बूढ़ा बोलो, तू तो कहत है कि हम ढेर रुपया धरे हैं तकिवा मइहाँ, तू कैसी 160 रुपया निखरा? अरे हाँ, बुढ़ऊ मोटकी सही कहत बाई, हम वहाँ 160 रुपया धरे रहन। अरे बुढ़िया, यही 160 रुपया के ताई गंधौरी तकिया तू अपने से चिपकाए रहत रहियो, और तो और यही 160 रुपया के ताई हमें सबका दौड़ाए के तू आन्हर कर दिहियो। हम तो सोचन कि पुराहरे रुपया धरे हुए बुढ़िया, तब इतना दौड़ाए बाय। अरे बुढ़िया, ये 160 रुपया तकियो में का करे धरे रहियो? का तकियो में धरे से ही रुपया बाढ़त रहा? ए बुढ़ऊ, तू नाहीं जानते हो, ना तो हम बड़की मानत जानत रही, ना छोटकी मानत जानत रही। यही से हम आपन तगड़ा वाला दिमाग लगाएन। यही तकियवा में एक दिन बड़की कहिया देखाए के 100 रुपया धरेन, और यही तकियवा में एक दिन छोटकी कहिया देखाए 50 रुपया धरेन। और 10 रुपया अपने लग से धई दिहन, और फिर पूरे घर में यहाँ हौफा उड़ाए दिहन कि कुल पैसा बटोर बटोर हम यही तकियवा में धरित बाय। उन्हें दिन से दोनों पतोहिया हमार जान गइन कि हम तकिया में रुपया भर भर धरित है। यह जाने रहो बुढ़ऊ कि ये दोनों हमार अतना सेवा किहिन, अतना सेवा किहिन कि हम तुसे काव कही। कुल खूब नीक नीक हमें बनाए बनाए खवाइन मियर मियर आइटम। ये कुल यही पैसा के लालच में यही मेर खवाए डारी हमें कि हमें खूब खवाए खवाए मोटवाए दिहिन। तहार बेटउआ दहिजरक पूत हमार एको कहवे सुना नाई मानत रहा, लेकिन जहिया से जान गया कि माई तकिया में रुपया धरती हैं, तहिया से जवन हम कहत रहन उतने भरी करत रहा। एक मारा बुढ़ऊ तकिया अपने चिपकाए रहत रहन, जौने ये कुल जाने कि हमार ढेर खजाना धरा है और हमार खूब सेवा करे जिंदगी भर। हाँ अम्मा, तुहे ई कुल करे कवन जरूरत रहा? हम सब वैसे तहार सेवा ना करित? अरे बहुत सेवा करत रही मोटका ना। अरे तुहसे एक लोटा पानी मांगत रहन तो तू मुँह टेढ़ करत रही, वसे एक लोटा पानी मांगत रहन तो ऊ आपन मुँह टेढ़ करत रही। अरे मोटकाओ, जो दोनों जनी हमार सेवा करत होतिउ तो ई करम काकरे हमें करे के जरूरत है परत? जब तू दोनों जनी हमार सेवा नाई करत रहिउ तो हम आपन बढ़िया दिमाग लगाए लिहन। तू सब का सोचे रही कि बुढ़िया के कम दिमाग बाय का? अरे हे अम्मा, अब से हम सब तहार खूब सेवा करब। तो ठीक है, जब तू दोनों जनी अब हमार सेवा करबो तो पुरान हम जेवर चीज गहना धरे हैं जोगाई के, दे दिया दोनों जन का आधा आधा। अरे नाई नाई अम्मा, ओके कुल के जरूरत नाई है, अब हम सब तहार बहुत अच्छे से सेवा करब।